नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जात है सूजी के बर्फी, जौन की बनाए बहुत आसान है और झटपट से बन जात है और आपका ई बहुत ज़्यादा पसंद आई। तो अगर आपका ई वीडियो नीक लागी तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। तो एका बनावे खातिर हम ले लिया ना एक कढ़ाई। कढ़ाई में हम डाल देबे घी। तो जितना सूजी लिया ओकर आधा घी ले लिए का है। तो हम यहाँ आधी कटोरी घी ले लिया ना। एकरे बाद में जब घी अच्छे से गर्म होइगा है, अब एमन हम डाल देबे सूजी। तो हम एक कटोरी सूजी लिहन है और एका धीमी धीमी आंच पर तब तक भुना जाई जब तक इमहन अच्छा सुनहला रंग ना आ जाई। तो एका भुने में लगभग 6 से 7 मिनट लग जाई। आप एका आराम से भुने, एकदम बढ़िया जब खुशबू आवे लागे, एकदम बढ़िया सा रंग आ जाई, तब तक एका भुने का है। तो आप यहाँ देख सकत हो रंग एकदम बदल गा है, एकदम बढ़िया सूजी भून के तैयार हो चुकी है। तो एका हम एक प्लेट में निकाल देबे। तो आप सूजी का अच्छे से भूनो तब्बे आपका बढ़िया से बनी मिठाई। तो एका हम प्लेट में निकाल दिहन। ओकरे बाद में आप कढ़ाई में हम डाल दिहन आधी कटोरी पानी, और जितना पानी डाला जाई उतना एमहन डाल दिया जाई चीनी। तो हम आधी कटोरी चीनी ले लिहन है और दोनों का अच्छे से मिलाए दियो और एका उबाल लिए का है। तो तेज आंच पर एका फटाफट से उबाल लियो। तो आप देख सकते हैं उबले लगा है। अब एमन हम डाल देबे इलायची के पाउडर। तो हम चार से पाँच इलायची का कूट के ले लिहन है, तो बस ओका डाल दिहन है। और अब एका लगभग 3 से 4 मिनट तक उबाल लियो ताकि चीनी अच्छे से घुल जाए। कौनो एक तार वाली चाशनी नहीं बनावे का है, बस चीनी अच्छे से घुल जाए उतना ही पकावे का है एका। तो हियाँ बढ़िया से घुल चुकी है चीनी। तो अब एमहन हम डाल देबे सूजी, और सूजी का हन तब तक मिलावे का है जब तक कि जमे वाला ओमहन ना आ जाए, मतलब उतना ज़्यादा गाढ़ करे का है कि अगर आप एका जमाओ तो आराम से जम जाए। तो एका चलावा करो, आँच का मध्यम राखियो या फिर धीमा राखियो, और ऐसे चलाए चलाए के पकाए लियो। और आप कौन मेर जनबो कि होइगा है कि नाय, तो आप थोड़ा सा एमहन के मिक्सचर निकाल के कटोरी में या कौनो बर्तन में रख दियो, और ठंडा होए के बाद में अगर आप ओका ऐसे गोला गोला बनइबो जैसे ई मेर के, तो आप देख सको तो एकदम बढ़िया लड्डू मेर के बनत है, मतलब कि इतना सही है। तो जब इतना आराम से बने लागी तब मानो कि आपका जौन सूजी वाला ई मिश्रण है वो बन के अच्छे से तैयार हो चुका है। तो अब एका जमाए दिया जाए। तो जमावे खातिर हम ले लिहन है थाली, थाली में घी लगा दिहन है ताकि बाद में मिठाई आराम से निकल आवे। ओकरे बाद में एमहन हम डाल दिहन है सूजी वाला पूरा मिश्रण, और हम चम्मच में पीछे की तरफ घी लगा दिहन है ताकि एकदम चिकनी हो जाए सूजी। तो हम यही मेर के एकदम बढ़िया से चिकना करके तैयार कर लिहन है। तो आप अपने हिसाब से एके कौनो भी आकार दे सकत हो। एकरे ऊपर हम डाल देबे थोड़े के बादाम, तो हम लंबा लंबा काट दिहन है बादाम का, तो ओका डाल दिहन। ओकर बाद चम्मच से ये मेर के हल्का हल्का दबाए दियो और एका लगभग आधा घंटा खातिर छोड़ दियो ताकि अच्छे से जम जाए। ओकरे बाद में एका काटा जाई। तो थोड़ी देर बाद मिठाई एकदम अच्छे से जम के तैयार हो चुकी है। तो अब एका हम काट देबे, एकदम फटाफट से कट जात है। आप एका अपने हिसाब से कौनो भी आकार में काटो। और ये बहुत ज़्यादा स्वादिष्ट हमार मिठाई बन के तैयार हो चुकी है। तो हम आपका निकाल के दिखाइत है कि बड़ी आसानी से निकल जात है। अगर घी लगा है तो आपके मिठाई एकदम भी ना टूटी, फटाफट से ये मेर के निकल कर तैयार हो जाती है। आप देख सकत हो एकदम बढ़िया मिठाई बन के तैयार है। तो आप एका अपने घरे बनाओ। अगर वीडियो पसंद आवा है तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।